जवनिया उठाई के, जल्दी जल्दी खेती किसानी भैया, कल्दी कई के हम धनवा लगाई के, धनवा लगाई के, पट्टीदरवा क जराई के। तेरी की, यहरी से उठावत है, साथ पिछुआ से पानी आ जाता है का दका पेल। जल्दी पिछुआ से उठाई का है का साले का। अरे, गिरू पर अब काला। हे राम, पहली बार धान लगवावत है, साला लगातार ठिकात ना है ना का जल्दी जल्दी मा। पट्टीदरवा मुंह करिया करे का है हमका लगाए के। तेरे के ट्रैक्टर ले आ खड़ा कर दे यहाँ चाप के, और कोनो एमन सार आवाजे ना सुना पड़त है हमका। देखी तो जल्दी हमें का। कौन ट्रैक्टर ले ले बाट्या? सुनात ना है ना जो ना है। DI 65 ही आई, एसी। DI 65 AC? AC चलत है एमन का? नाम है एसी। नाम है? हाँ। अच्छा। कब से ले आ खड़ी करे बाट्या है का? 2 घंटा ही गला है हमका ट्रैक्टर। 2 घंटा होइगा? और का? हमका साला दंडौदी भय हा का आई? अब तू जाना। ट्रैक्टरवा हैवी लागत है सार। हाँ यार, तू ट्रैक्टरवा हिला चेक करता है। उसे का मतलब है? अरे यार, तोहर धान लागत है दाम, देखत है सबसे नंबर 1 पे, तो हम कहें चली देखी। पट्टीदार है, सबसे पहले हमका नंबर 1 पे धान लगावे का है, 20 बीघा हियाँ, 40 बीघा चंदापुर में लगावे का है, समझा? तू राजू बतावत हा। का हो? आपन टारगेट पूरा हो जाता है? हाँ चाचा, हो गया है, पूरा कर लिया अपन टारगेट हम। तो कौन टारगेट? एमन खेतवन कौन तोर तक टारगेट चलता है? उसे का मतलब है? दू दू बित्ता काट के और वहीं धान लगावे का है। जब तक दू दू बित्ता मेड़ काटित ना, तब ले दाना ना हजम नाही। एक टारगेट वो का है तोहार? दू दू बित्ता मेड़ काटत ही, और का? यार, मेड़िया काट के जब तक ओमे बोझ ना लेता, तब तक पेट ना भरत, का तोड़ सकता है? नाही, तबले हमका ओमन दू दू बित्ता जबले काटत ना, तबले हमार जो ना पेट ना भरे। और तू इनका ज्ञान ना बतावा पेले। तबे झूरो मार जाते, तोरे सब के मेड़ काटे वाले रहत, तबे खेत में पैदो ना हो, झूरा मार देते है। चल भाग यहाँ से अब, भाग। अशुभ बोले आइ गए, भाग। छाती फाट गए तोर। देखा चाचा, छाती फाट गए हो का है? पट्टीदार है ना, पट्टीदार की छाती फाटत है, पानी भरवाए, इतने छाती फाट गए। अरे ओकरे एको बिस्सा है ना लगावे का, पानी भरत देखिस आए के जरे लाग, यही ताई आए के तुसे लड़े लाग। अरे काका, वही खेतवा आए, हम अधिया बोवत हई। ए, ससुर नहीं के ओका चार बात सुनवाए द्या। बतावत हई आपन। मलकाना हक जब हाँ, समझत ना न्या तू। अच्छा, जोताने का जोता, ठीक है, नीचे लागे, ऊपरे लागे। हाँ, जोत जा।